ए दीदी, तहे देखा, हमार भाई एकदम लहर लूटे से बाकी जइहे ऐसा, हाँ? ई का हवे? तो सबको गट्टा ऐसे मिला का? ए भैया, कैसन ऊपरी लेके आई है? हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचा है यार? आधे रस्ते? चला ठीक बा, आवा तू। हाँ ठीक बाटे, ठीक बाटे। हाँ, हाँ, ठीक बा। अरे आओ, हाँ ठीक बा, रखत। ठीक बा, रखत के आवा तू। खिचड़ी आवत का हो? हाँ? खिचड़ी आवत का? और का? के आवत रही? अरे हमार भैया लेके आवत हन। हमरे यहाँ त आई गयो, तोहरे यहाँ आई कि नहीं? हाँ, हमरे यहाँ आई। कल ही परसिया आए हैं। तब तो बड़ा जल्दी आई गयो हो। अरे तो हम कहे रहे ना जल्दी भेजवाओ तो मतलब जौने खिचड़ी दू चार दिन पहले से खाए चालू कर दे। अच्छा। हे जानत हूँ, हमरे तोहरे यहाँ त आउ गवा हा, हऊ जौन, अरे देखी सुनत त नाई बा? नाही, हऊ जौन हमार देवरनिया नाई हो बहिनी, ओकरे यहाँ त केहू कौनो पुछबाऊ नाई करते, फोनवाऊ लगाए के कबाऊ। अरे यार, का बात करत हो? इतना बड़ी बाप के बिटिया हो, ओकरे फोन ना आवत हो, खिचड़ी ना आवत होए? बड़ी बाप का? खाली काहे के अमीर हउवे। अउ मुहवा सबके अमीरका बनत है। देखे है जाए के नैहरवा हम कितनी अमीर की हैं। इतने अमीर होतिन, दू दू तीन तीन साल होत चलत आटे, कौनो कब्बो दुआरे झकबो झकबो नाय करतेन, न कभो कौनो खिचड़ी लेके आए। हमार देखा तू, तीन चार साल बियाहे क होइ गवा, लेकिन देखा हमार भैया बोरा भर भर के खिचड़ी लेके आवत है। कबो कल मिला था हमसे ना, कहे हमरे सबके घरे में से ना केहू बाहरे निकले। और न खेते बारी के एक काम कई जाए, और न तो चूल्हा पे खाना बनाए जाए, गैस पे खाना, उहो नौकरानी रखा बा। अरे मोरी बप्पा हो, हमरे मुँह कहती तो बताई तो उनके नौकरानी दिन भर कभऊ आँखी गैस देखे नाहीं, इहाँ आइन जना पाइ गइन गैसे बनवाए बदे के, उहाँ चूल्हा फूकत रहीन है। और जाए के देखे ही पिछवारे ओकरे घरे खेतवा, घरे के पिछवारवा खेत बाटे, उही में धान काटत रही। हाँ? पता ना बहनी, हमें तो लेकिन ऐसे कहत रही। नाही जानू, कभो कभो तो बजारे जाइत है ना, त हमेशा कहे, "हे दीदी, चला फुलकी खियाए दे तू, चाट खियाए दे तू।" कभो 1 रुपया अपन खर्चा नाही करते, हमरे पैसा जाए, हमरे खात है। अरे बहनी, वो तो कहा था हमरे मम्मी पापा 10-10 हजार खर्चा भी तो हमें भेजत। का? कहे 10-10 हजार खर्चा, ओकर बाद हर एक चीज भेजत है नहीं। ठेंगवा 10,000 रुपया भेजत हैं, 10 रुपया कभो देबे ना करें, 10,000 भेजत हैं। मतलब जौन बोल कुल हाकत का? कुल झूठ बोलत है। 10,000 रुपया तौने पर हमरे लगे हमेशा यही कही, "हे दीदी, आज हमरे पैसा नाय बाटे, हमें दई दा।" अरे हमरे नैहरे से साड़ी आए रही, एक साड़ी दे दे रहे पहने बिदा, लेकिन कभो कौनो चीज का एहसान ही नाय मानत जना। और अरे खाली कह दे दूसरे के बुराई करे का, त हम अरे पतोहिया, ई कहत हई, का तो यहीं बैठ के करत हई रे? कुछ तो नाय, बैठी ही, दिखात नाय का? तो छोटकी काम धंधा करत, तहूँ चल के करवाए दी, यही का बैठी है रे? कितना काम करीन है, सुबेरे से कुल हमही करे है बर्तन कपड़ा, एक ही बर्तन माज दीन, कपड़ा धोई दीन, खाना बनाई दीन, तो बहुत कई दीन। इहे तो तोहन के दाजा रेसी त हम्मे नाय जमत, हम कहित है, एक कमजोर है, एक जबर, तो मिल मिलाए के काम कर ले, कौन जरूरी है दाजा रेसी करे के? ओकरे तरफ ज्यादा बोले हम काहे? ई हमेशा उही कोरी से रहबे करत है। कौन चक्कर चलत बा? अब पता नहीं भगवान। अरे, तै का यहाँ बैठी है, यहाँ? ए, माई रे। ये हो गया, ये बैठी ना। हाँ? ई रोका, ई रोका। जय राम, अरे। जय राम बच्ची। उतरवा, उतरवा। गाड़िया पीछे कर, बच्ची, पीछे, पीछे कर, पीछे कर। अरे, का नहीं है? का तो नहीं, का तोहरे ऊपर चढ़ाया आवत है? लाज शरम नहीं लागत है? लाज शरम का ज्यादा बोलबी? बैठ बच्ची, बैठ। कपार है। खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा जा। बैठा बच्ची, बैठा, बैठा, बैठा। ए भैया। बैठा यहीं, बैठा, बैठा। हम कहे रहे, हमें भी तो सड़िया लिया है, नाई का? इही माई पता न का का बांध के दिहे बा, तोही जानबू। त इही कुल पूछ ले, पानी ओनी लियावा दे, भैया वैया तोहर आए ना, कैसन बच्ची तुम पैदल ही देखे आवत रहे रे? बीचे रास्ता में गाड़ी तेलवा खत्म हुई। अच्छा, अच्छा। ऐसा ना ना, माई 100 रुपया दे रही, 50 रुपया तेल डला ले, 50 रुपया में नाश्ता कर ले। तो बच्ची गाड़ी ओड़ी लेके आवत जात है तो का देखत है घरवा में को ले जे खोल? उहइ त हमहू कहत है, बच्ची यही बैठी है, यही झूठे खोलत। चुप रहा, बड़ा आया है। हमारे यहाँ आज बड़का बड़का मुँह लेके, हम तो कि तोरे यहाँ का आया, खाना कैसन बना बा? खोला तब खोल तू न, हम खोलत तो है ये, तो तू का बैठा है, तू जाए हर से। खोल, अच्छा, हमहू देख लई का आए है। खोल देखी, का का आए हो, खोल देखी। माई बहुत निक निक सामान भेजे, खोली मत, नहीं कुल ले लेंगे। उहै तो बच्ची हमहू कहत है, जब तक बैठी है झूठे खोलत है। ई नाई, इतना निक निक सामान लेके आए हैं, जब दिखाई तबे न जनही, नहीं तो कैसे मनही? हाँ, तो ये तो लहर लूटे बैठी है, लहरला लूटतू न। तू बुढ़ाई देहिया का सठियान है? जुड़ाई दे तक तब रे। चुप, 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 बढ़िया। तो हम बुढ़ाई देहिया तो ए! तू चुप रह भैया, बुढ़ाई देहिया तू बिटिहनी भा तोहरे नजर गाड़ी में चाप। हम ना, हम जात है, लेकिन मैं दोबारा आज बार लौट जावे ना, तोहर हाथ गोड़ तोड़ दे। ए, नहीं, तो हम नहीं का कहत है, देख तो तू। दिखावा खोल के। खोलत है। अरे, हमार पानी माई पिया सामान जिन दू, पानी जिन पियाऊ, माँ सामाने छुछुआ ए भैया, उहे हमहू कहत है। चल घरे रे। चला, नहीं, चला, चल घरे। ए भैया, अरे ठंडी, खिचड़ी पाई यौ बस। ठंडी के समय बाटे, बैठा पानी ना, तोहे मुर्गा वो बनाई खियाई। मुर्गा राजा से पानी ना पूछ सकतू। अच्छा, चला यार। ए, बैठा रहा भैया। अच्छा रह जा, इनके दिखाई दे, दीदी के रच के दिखाई दे, मार माई खिचड़ी भेजे। उन्हन बेचारे इतना दूर से पैदल गाड़ी ठेल के आए। बेइज्जती हो जाए। जे दीदी तोहे दिखाए, हमार भाई एकदम लहर लूटे से बाकी जइहे ऐसा। हाँ? ई का हवे? तो सबको गट्टा ऐसे मिलत का? ए भैया, कैसन ऊपरी लेके आई है? खिचड़िया का भाई? ला, अउर लहर ला, लूटा, अभी तो चार गाँव जाए, बताए कि तोहरे नैहरे से ऊपरी आई है। ई बतावा तो कितना भी तू ही लेके चला आया? ऐसन हो, माई कहे खाना बना भी देना रहा हो, तोहरे चूल्हा खाना बना, ला, ला, अब हम बतावत हई, बतिया सुन ले। तोहे कहत रहे, हम जात ए बहिनी, ऐसन बात नाई बाटे। एक काम कर अरे, ना, हमार बतिया सुनबी कि नाई तैं सुनबी? सुनत हई। माई दुई बोरा एक्के लगा रखे रही, हमें लगा खिचड़िया इहे ले जाए के हउए, इहे ले चला आए हैं। अब बेचारू जब रहा ही ना होए, इहे ले चला आए तो बहाना अब का बताइए, अब इनके पैसे वैसे ना रहा हो चाहे। ऐसन मत बोला दीदी, हर दइया लइके आवत रहन भैया, माँ बोरिया भर भर। चल रख। तोहार गलती है, वे देखे ना चल रख, अब बिहान जब खिचड़ी आइबे चल अच्छा जाए, जब लइके आए हुआ है तो जाए, चला यार। छोड़ा। अमन चल सही करे। बिहान खिचड़ी लइके चला आए है। चला, ठीक। ठीक बा ना? ठीक है। हे, हे, बोरियवा उठाए चला। नहीं, जा घरे ओके रखा। चला। हाँ, बोरियवा, बोरियवा उठाए घरे हमन चल थई ना, जल्दी घरे ले चल, चल। ठीक बा, बोरियवा उठाए चला। जा, ज्यादा ठंडा लागत हो, तब हम काम आए।